सबसे अच्छी लाइफ बचपन लाइफ होत है, ना कोनो चीज के टेंशन, ना फिकर है। अपन आराम से खेलत बाटे। हे, पैंट फाट गया। एक दिन लगावा, मारत रहा ना, एक दिन लगावा। अरे। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। और भैया रे, आप सब कैसे बाटेन, कमेंट में जरूर बताइए। हमरे प्यारी प्यारी दीदी हरे, आप सबका हम दिखावे चलते ही एक नया ब्लॉग वीडियो। तो आप सब भैया रे ऐसन बना रहा वीडियो में। इधर देखत हइये सरसों कटत बाटे, सब सरसों काटत बाटे। तो अबहीं गेहूँ काटे वाली सीजन आ चुकी बाटे। धूप इतनी तेज होत है कि इच्छा ना कहत जाए के कतो। तो ऐसे छोटा मोटा ब्लॉग बनाए ली थे घरे, धूप बहुत तेज होत है। भैया रे, अगर आप सबका हमारा ब्लॉग अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और लाइक जरूर करिए। वीडियो देख लेते हैं पर लाइक ना करते हैं भैया रे। दो बहिने इकट्ठा होइके बाटे, अंगूर अंगूर खावा जात बा। इतना दिन से हम रहते, एको दिन न कहे, "लावा अंगूर ले ली।" राधा, मुँह देखी बतलाए गए, ठीक बा, हम जानत है इकट्ठा होइके बाटे दो बहिन। गए रहे, बाजार गए रहे, उ बाबूगंज मेला गए रहे, इतना लेके आई, रोज जाती ना रहे, का लेके आई ना। इतना मैं आई देख नहीं घर पर पूरा तब। ले आ। अरे, उ मैं देखी बतलात बाटे, बस इनका हम जानी थे। ले आ एक डार पूरा तू। जे रो रो रहत ना, ओकर इज्जत पानी ना हो। ऐसी बात ना है ना, ठीक बा, बतावत क्या है तू। अब जानत दो बहिन इकट्ठा होइके बाटे, गिराए के मारे लगबो तो का करबो? अरे बहिनी, ए भैया, क्या वंदना? वंदना? हाँ, वंदना है, सोवत बाटे। तो भैया रे, आप सब देखत तो ये हमरे दोनों नंद इकट्ठा होइके बाटे, एक जनी कमी बा, का पता उन्हों कबो आई जाए। ये दो बहन इकट्ठा होइके बाटे। आ हमरे ये बड़की दीदी जौन बाटे, ये गए रहीन बाबूगंज, बीच वाली है वो। अरे बड़की न। उनका बतावा ना, मोटवारी शरीरिया हमरे जिन जाए। तो ए बड़की दीदी आई ने, छोटकी दीदी आई, दो बहन इकट्ठा होइके बाटे। अब देखा का होत, का ना होत। जना के मार पीट के खाओ, ना। आज से एनो हमरे ब्लॉग में आप सबका दिखाए के मिली है। बड़की दीदी हमरे, छोटकी दीदी, बीच वाली, ई भी ना बीच एक जगह खाली बा, वो आई जाई तो बीच एक जगह भर जाए। अब वो कहती बताओ कि बड़की जीजी, छोटकी जीजी। हाँ। तो भैया रे थोड़ी बाहर के देखा ता कौन है बड़की जीजी, कौन है छोटकी जीजी। अरे नीली वाली है, बड़की, बीच वाली बक्की कहा जाता है। पक्की आवत है। ए नीली वाली है, बीच वाली, ए कौन कलर बा इनके? कत्था कलर। ए बड़की दीदी। ऐसे बताए तो पतरका जीजी यही बड़की, हाँ। जीजी यही छोटकी। अमन, वाह, हुआँ जा बैठबे तो देखाए बेटवा, ऐसे ना देखाए। गुन्नू के आ, ढक्कन बेटा, बोला ऊ के आ? आ? गुन्नू? बुआ ही? ऊ के आ ऊ? अमन? गंदी बात है, भाई है ना? का खात बाटू? चिज्जी ना हो, एकर का नाम बा बतावा? अंगूरी। अंगूर ना हो बेटा, ग्रेप्स है, ग्रेप्स। कावा? बेस। सौम्या, का खात बाटू? का खात बाटू सौम्या? अंगूर, अंगूर खात बड़े बहन के ना कहीं अंगूर। तो भैया रे, आप सब देखत ही हैं, एहिन सौम्या, बड़के जीजा के लड़की, एहिन गुनगुन। तो ये दू जनी सिर्फ 3 महीना के छोट बड़ी एहिन बस। ना सौम्या? बड़ी के या? हैं? सौम्या? बड़ी है। गुन्नू बड़ी है। गुन्नू के दीदी तू बहू। गुन्नू के या? गुन्नू, ई के या? छोम्मा ना हो, दीदी है बेटा। हाँ, अउबो ऊपर अउबो। हैं? अउबो हियाँ तख्ता पे अउबो। आजा। के लाइस अंगुरवा गुन्नू? हैं? बुआ? बुआ लाइन के हम दीन ही? हाँ? बुआ दीन है? अच्छा। ये गंदी बात है ना, सॉरी बोला, सॉरी बोला गुन्नू। गुन्नू, आ। गुन्नू मया ल्या, एक दाईं दीदी के मया। गुन्नू, कावा खात बाटू बेटा? हैं? का बताए रहे भाई? ग्रेप्स बताए रहे ना? अब इनका सही सही हमका मारे के पड़े, तब देखा, हम भिखारी है, लेकिन हमार मेहरारू उतनी नीक ही है। तो भैया रे, आप सब देखत होइहैं, हमरे जीजा और दीदी यहीं। तो आज जीजा के वीडियो शूट होत रहा, भिखारी वाला, भिखारी वाला शूट होत रहा। तो भिखारी बनाए, लेकिन टाइटल दूसरा। चल, ड्रीम इलेवन। अच्छा, ड्रीम इलेवन। बन गए भिखारी। हाँ, तो यही वाला वीडियो शूट होत रहा भाई। तो जेमा जीजा ससुरारी पहुँचे ने, इनका बल भे आज कूटे ही हम। भाई जान ला एकदम पिछुआ उछुआ कल्लात है तो। पैंट वैंट सब फाट ससुरारी जात हैं, जौन पानी मांगत हैं जात हैं। आ दोबारा हिम्मत न पड़े इनका पानी मांगे। पानी मंगाई पी ले। दीदी, आपन सारा बदला निकाल लो इनका कूट कूट के। ना है, इतनी तगड़ी ना है। हो ही जाए। आज ही है, लेकिन यहाँ लगी है तो। हाँ, तो अब रोज अउबो तो करिए, रोज आओ तो आज ना आदत पड़ जाए तो ओकर बल भे कुटिए। जौन पे एक बार जात हन बोलत है। ज्यादा तगड़े हो जाए, तोरे खान हाफे लगी है तो। फिर तो तो फ्रेंड्स सब कहत हैं कि प्रीति बोले ज्यादा थक जात है। ऐसन कुछ ना बा, हमरे भैया रे कोनो गलत कमेंट ना करते हैं, एको सब अच्छा अच्छा करत हैं भैया रे, हमरे सपोर्ट करत हैं ना दीदी अरे सब। तो भैया रे आप सब देखत होइहैं, हम सब वीडियो शूट करके अब जाते ही घरे, लास्ट वीडियो बनत रहा। तो और आप सबका ई जौन रोल बा जीजा का, दीदी के हमरे, परसों तो मिले, परसों। परसों अनुपम व्लॉग कॉमेडी पे मिले आप सबका देखे का। सुबह 9 बजे ना? सुबह 9 बजे इनके पूरा वीडियो आप सबका देखे के मिले अनुपम व्लॉग कॉमेडी पे। तो आप सब ढेर सारा प्यार दुलार दें हमका, और साथ साथ हमरे दीदी यही दीदी के नाम का है ना? अनुष्का, अंशिका टू। अंशिका टू। हमारी बहन यही है, बड़ी। तो आई के बाटिन हमरे वीडियो में। ना भाई, तुम गिर पड़े। हे गुन्नू, ए गुन्नू, ए गुनगुन, का करत बाटू? माटी भरत बाटू? के कहिस तोका भरे का? हाँ? के कहिस माटी भरे का? ए शशांक, शशांक, गुन्नू, वा गुरुजी आवत बाटेन, गुन्नू, वा गुरुजी आवत बाटेन। हाँ? भरबू? पढ़बू? उठा, चला, हाथ पैर धुला फिर। तो भैया रे, आप सब देखत होइहैं चिल्लर पार्टी बचपन। सबसे अच्छी लाइफ बचपन लाइफ होत है, ना कोनो चीज के टेंशन, ना फिकर है, अपन आराम से खेलत बाटे। हे बदला तुरंत लेथिन गुन्नू। होली खेलत बाटे का हो? आ? का करत बाटू? गुन्नू? हे गुन्नू? गुन्नू? तो भैया रे, आप सब देखत होइहैं गुन्नू पढ़े बैठी बाटे। गुन्नू, गुरुजी से नमस्ते करा, हाथ जोड़ के, हाथ जोड़ के करा। गुरुजी नमस्ते। ते पढ़त बाटे गुन्नू। गुन्नू, पढ़ के सुनाए दे, पढ़ के सुना दे बेटा। एप्पल वाला पढ़ के सुनाए दे गुरुजी का। एप्पल कहाँ बा, देखावा। एप्पल, एप्पल। एप्पल कहाँ बाटे? बॉल कहाँ बा? कैट कहाँ बा? कैट कहाँ बा? डॉग कहाँ बा? Dog, dog. Dog देखा, डॉग, डॉग। डॉग कहाँ बा? एलिफेंट कहाँ बा? एलिफेंट। मछली कहाँ बा? मछली कहाँ बा? मछली। ग्रेप्स कहाँ बा? अंगूर कहाँ बा? ग्रेप्स कहाँ बा? ये बा ग्रेप्स। हेन कहाँ बाटे, हेन? आई बार कहाँ बा? तो भैया रे, आप सब देखत होइहें, गुन्नू पापा लाइव गा बाटेन, जीजा भिखारी के रोल लेके तैयार हो चुका बाटे। इधर प्रेम बैठा बाटेन, कैमरामैन आज प्रेम बना बाटेन। शिवम भैया की तबीयत खराब हो चुकी बा, ई बिना आयन। और जीजा केम के हीरोइन दीदी भीख मांगे के बा का आज? हैं? चला, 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 शूट कर ले। सब वीडियो शूट करे जात बाटे। मामा कहाँ है यार?